दुश्मन मिले भिनौखे, लेकिन चतुर देवरान ना मिले। चतुर देवरान ना मिले, चतुर देवरान ना मिले, चाहे रहे अकेले, लेकिन चतुर देवरान ना मिले। कि दुश्मन मिले भिनौखे, लेकिन चतुर देवरान ना मिले। यह देखा, ये का मोटकी के, ई तो अबहिन खटियो परी बा। हे मोटका, उठबू कि ऐसे परी सोई रहबू दोपहरिया ले? अरे दादी, बुढ़िया आई के का? आ होई बूढ़ा ना टूढ़ा। आ होई बूढ़ा टूढ़ा के का कहे कि हमरे ते आई मरी जात हई। ओ देखा मोटकी के, फिर से मर गए। आ का करी बूढ़ा वाला रही ना, चले हर जोती। पहिले चला घर के टहलिया सफाई दे दो, तब हर जोती बादी में। कवन घर के टहल बूढ़ा? मोटका तुहो नाई पता बाटे कि ललकी दखनाही नैहरे जात हई आज। ललकी बर्तन उर्तन माज देह बा, सही तोई देह बाटे और दखनाही चाय वाय बना देह बाटे। जा उठ के चाय वाय पी ले, ओकरे बाद खाबो बना ढारा। उन्हें 9 बजे वाले बस से जवैया है, कहूँ लेट वेट हो जाए तो बसा छूट जाए उन्हन के। और जाती हूँ नाई बूढ़ा, चाहे 9 बजे वाले बस से जा, चाहे 10 बजे वाले बस से जा। मोटका तुहे जाग नाई कहत है, तू जा खबवा बनावा, खबवा। अब्बे खबवा ना, अगिया बनाई दे बूढ़ा, अगिया। जैसे पठवत है दोनों जनी के, वैसे जा बनावा खा। हमरा ताई कुछ सोचे हो बूढ़ा, सिवा हुए दोनों छोटकी पतोहिया मरी जात है यू। बतावा, नीक नीक उनके दोनों जन के पहनावे ओढ़ावे, नैहरे उनके सबके घुमावे और टहल करी हम। देख ले बूढ़ा, 1.5 साल हो गई है, एक धोती हमें दे हो, ये हम पहनी थे। बतावा बहिनी, हम झूठ बोलत हई? हमें कहिया देखे हो दूसरा साड़ी पहनत है? कि बूढ़ा इतना काट के बकला है, इतना काट के बकला है कि का बताई बहिनी। इनके पतुआ खरीद खरीद चले पहिने चुप्पे चुप्पे, हम वैसे रही। ई नाई कहे बूढ़ा कि नरोत्तमो नचान बाटे ला के 500 के साड़ी लाके दे दी। अरे हमें क्या पूछे वाला बा? तोहर याद द हमर आई, किससे अब क्या कहना, दिल रोई अख भर आया, किससे अब क्या कहना, तुह याद न हमर आई, किससे अब क्या कहना। खूब खर्च करे दखनाही, है बूढ़ा तुहे न कुछ देखाई, किससे अब क्या कहना, हमर करमवा फूटल बा, किससे अब क्या कहना, हमर किस्मत ये जर गए बाटे, किससे अब क्या कहना। हमार मनसेधू परदेस कमात हुए त हमहू नीक नीक पहिन पहिन उड़ित। इही खेते में काम करत करत सुखा जात है, न खाए सुख बा, न पहिने सुख बा। इनसे हैजा कटऊ से कहित है कि छोड़ दे खेती बाड़ी, बहे चाहे बिलाए। जैसे सब जनी मजे से परदेस कमात है, वैसे तुहू जा परदेस कमाओ। गड्डी गड्डी पठवा हमरे लगे रुपया, हमहू रानी बन के बैठी। लेकिन नाही, हमार वाली तो सुनबा नाही करे दहिजरा के पुतवा। हाँ? मोटकी गदहियो गारी देत हू हमरे बेटउआ के। तोहार बेटउआ उही लायक हइये बा बूढ़ा। मोटका गदहियो का नाई पावत हयो तू, का नाई पावत हयो? कवन कमी तुहका भय बाटे? अबहिन तू बोलक मरी हयो बूढ़ा। चला अम्मा, अब ढरकान उरकान दिया, हमरे सब तैयार होइ गए। अहि रे मोरी मैया, ई दखनाही तो दखनाही, ई ललकी हमरे साथे धोखा कइ गे रे दादा। का रे ललकी जुल्फाही, दखनाही खानी तहूँ चोरी चोरी साड़ी खरीद ले आए, हमरे कानो कान खबर नाई भय। हमरे सब पहिन ओढ़ ली तो इनके आँख फूट जात है, जर जात हैं देख देख, इनके जाती हमरे सबके पहिने के नाई मिलत है। बुढ़िया वैसे बाटे कंजूस मक्खी चूस कि 200 से ज्यादा साड़ी नाई खरीद दिया थे। हमरे सब सोची थे कि ला चुपे से खरीद के पहन ली तो ये मोटका भतार काटो ढिंढोरा पीट दिया थी। अरे मोरी मैया, अरे मोरी बप्पा। हाँ? अरे कुल मिला खरीद खरीद नीक नीक पहिनत है, हम्मे कौनो पुछतरे नाई हईन। अरे कुल मिला के मनसेधू देत हईन कमा कमा, चोरा चोरा कुल मिली खरीद खरीद पहिनत हईन। अरे कुल पहिन पहिन झलकावत हईन। अरे बुढ़िया का अखिया फूट गया बाटे का? अरे दादा, बड़की जीजी बड़ी नौटंकी बाज हैं। हमरे सबके जाए टाइम में कनके नौटंकी करत रहा मोटका। अरे जानत नहीं हो ललका जीजी, अरे ये हमारे नौटंकी करती है ना कि तौने बुढ़िया जाए ना दिया हमरे सबका। हाँ, वही पे लागिन है ये मोटका। अपना तो गए रही, 4-5 दिन घूम टहल के चली आई। हमरे सबके वसरी आए तो भल नौटंकी फैला है मोटकी भैंसिया गदहिया। चाहे जवन हो जाए, हम तो जाब तो जाब, चाहे धरती यहर से वहर हो जाए, हाँ नहीं तो। अरे यह बुढ़ंची कुल करावत आटा, यह बुढ़ंची। हाँ? अरे कीड़ा पड़े मोछिया बुढ़िया के, चार कांधे चली जाए। अरे ये धरती मैया फाड़ जा तू, तोहरे अंदरवा समाए जाए तो हमरे दादा। ले चल तू अपने सथवा, अब ना रहबे हम यहाँ घर में। अरे मोरे रमवा, केहू अंधरिया देखे वाला नाई है रे बपई। हाँ? आई रे मोरी मैया रे मैया, ये तो बड़ी नौटंकी करी दादा। अब भवानी फूका परे जा दादा, नहीं को साड़ी ओड़ी खरीदे लागेन। कहत है मोटकी आपन नौटंकी बंद कर, अनहन जात है, अनहन के जाए दे सुख से, तमाशा ना फैलाओ। ये अब हमार नौटंकी देखबू अब। अरे आवा हो गौवा वाले, आओ देखो हमरे बूढ़ा के करतूत। अरे ये देखा हमरे दूनो देवरनिन के चलाकी। अरे आवा हो फलानी, अरे आवा हो ढकानी, अरे आवा हो गौवा वाले, आवा पड़ोसी, आवा हो धमाकी। हाँ? अब भवानी परे जा दादा, ई त पूरा गौवा भर में जना दिहे दादा। अरे ई बौराइ गे बाटे मोटकी, बौराइ गे बा मोटकी गदहिया, कहत है जात न जना गौवा भर में। काहे न जनाई बूढ़ा, काहे न जनाई? डराइ गयो, डराइ गयो। अरे ये मोटकनिया, अब्बे चार मनई अइहैं, चार मेर के बकतही करिहैं। हाँ, तब्बे तो मजा आई बूढ़ा, तब्बे तो सब जने देखिहैं कि बुढ़िया केतना कला मचावत बाटे। अहि रे मोरी मैया, बड़की जिज्जी तो एकदम सनक सवार होइ गइल बाटे। भरा चुप्पा चुप्पा दूनो पतोहन का खरीदवावत है बूढ़ा, और पहिन पहिन झलझलात है। हो देखा, चोरा चोरा साड़ी खरीद लिहिन दूनो जनी, चोरा चोरा हार बनवा लीन, चोरा चोरा नथनी बनवा लीन, झुमका बनवा लीन। अरे मोरी रे मैया, हम कुछ तो केहू से बतइबे नाई करेनी, मोटकी कैसे जान गए कि हम झुमका बनवाई है? अरे भल घात करत हो हमरे साथे सब जनी, अरे हमार गटई काट लिहा तोहरे सब जनी रे दादा, कहूँ लायक नाई छोड़ू हमका। अरे मोरी मैया, हम मर काहे नाई गइनी अंधरिया देखे से पहिले रे दादा। अरे उठाए ले चला हम्मे जमराज, हमके उठाए ले चला। अब हम या घर में नाई रहबे, ई घर ई दुनिया हमरे काम का नाई है। अरे लाई चला जमराज, हमका लाई चला। हाँ? आओ लई चला यमराज उठाई के, ई दुनु देवरनिये बुढ़िये जलियम जा चक्की पीसे। आवा जमराज, जल्दी लई चला उठाई के जमराज। हमर बुढ़िया देवरनिये जाए जलियम चक्की पीसे। चला लई चला जमराज उठाई के। हाँ? अरे का भा मोटका, का भा तुहैं? यह देखा, आ गई आग लगौना, आग लगावे। अरे का भा मोटका, का भा तुहके? अरे मन फैला बहिनी, का बताई तुहके, बूढ़ा हमार हमरे साथ है अन्याय करत हैं। केस अन्याय हो मोटका, केस अन्याय? देखा बहिनी मन फैला, अपने आँखी से देख लिया, दूनो जनी 10-10 हजार के साड़ी खरीद लिही, आ सोने के झुमका बनवा लिही, सोने के नथनी बनवा लिही, सोने के हार बनवा लिही, करधन बनवा लिही। अरे एस कवन बिक्खो नाई बनवाई है। अब पहिन पहिन झमकाए झमकाए जात है नैहरे। अब बूढ़ा एक्को आखर नाई पूछी कि कहाँ तोहन बनवाए है, कहाँ पाए है पैसा। अब बूढ़े के मनसा रहा तब तो सब जनी खरीद लिही। ओ हम्मे देखत हो इहे 1.5 साल से एक के धोती पहिनत है। बूढ़ा के आँख में पर्दा पड़ गया बाटा, बताओ ये नियर हो कि ना हुए? अरे काहे नाई, अपने ताई सब जनी खरीदी, अब बूढ़ा नाई चाहे कि तोहरे खाते खरीदी। अरे अगलगौनी, फूक दे बर जाए, लगा देतिया गिया। ये बूढ़ा, हम बोलत हई सही, चाहे तुहें खराब लागे चाहे बेकार, ठीक बाटे? का उनके सबके 10-10 हजार के पहिनत है, का इनके खाते तू 5000 के नाई पहिना सकती हो? काहे के 5000 वाली लेब, हमहू 10,000 वाली लेब, हाँ नाही तो। इनके सबके मनसेधू परदेस कमात बाटे, तो हमार मनसेधू खेते बारी में काम करत बाटे, ठीक बाटे? तो जवन जवन बूढ़ा इनके सबके खरीदे हैं, उहे उहे बूढ़ा हमरो ताई खरीदे। नाई तो घर में होई रयाल। अच्छा ठीक बाटे मोटकी, अनहन जात है नैहरवा, अनहन का जाए दिया, तोरे खाते खरीद लाइब। कैसे जाए दी बूढ़ा, पहिले चलो हमरे ताई खरीदो, तब इनके सबके पठाओ भी लगे नैहरे।